अरे छोटका बच्ची, हम तो नहीं सुना ही बित के कौनो बात अपने गाँव में। अरे नाही बड़कई दीदी, जउ हम कहा एकदम 100 में 200% सही। आई बहिनी, आजकाल के पतोहियन का आगी लागे, ई बित के पतोहिया मिल जाती कि पूछो ना, बताओ। अरे बियाह न करती, जब लइले भगई न कर रहा तो चार चार लड़िका पैदा कर दीहिन, अब वही के बाद लइके भाग गई दूसरियन का ससुरियन से। बता भगवान रे, भला करे दुलहिनियन के, आजकाल के पतोहन में आगी लागे। हाँ? बहिनी, हम तो भैया बहुत छानी बिचारी के अपने बेटवा का बियाह करबै। हाँ, नहीं तो। आ ई लव मैरिज में तो हम भरोसा ही नहीं करीत है। हम तो अरेंज मैरिज करब, अरेंज मैरिज। बड़कई दीदी, अरेंज मैरिज नहीं कहत, अरेंज मैरिज कहत, अरेंज। अरे वह बहिनी, अरेंज मैरिज, का फर्क पड़ेगा? अम्मा रे, हे अम्मा। हाँ, हमार बेटवा आज बड़ा खुश नजर आवत है। ये अम्मा, तोहिका तो पता है हम अच्छी कंपनी में यहाँ नौकरी पाए गए ना। हाँ बेटवा, काहे नहीं, बस तोहार बियाह खातिर लड़की देखब शुरू कर दीना। हाँ, अब तो नौकरी पाए गए, 15-16 हजार रुपया कमाता है, अब का दिक्कत है? ए बड़कई जिज्जी, कहा तो अपनी बहिनी से बात चलाई, पढ़ी लिखी थोड़ा कमाई है, लेकिन खेत लगाउब, निराउब, गोड़ाउब, खाना बनाउब, तरह बेतरा के आइटम सेटम बनाउब, सिलाई मशीनी पे बैठाब, सारी काम जानत है। हाँ बड़कई जिज्जी। अरे थोड़ी देर चुपाए रही हो काकी, अपनी अम्मा से बात करी था ना। अरे हम तो खाली रितवा बताए ना भैया। ये अम्मा, हमका कुछ जरूरी बात करे के रही तोइसे। अरे तो बेटवा बोलू ना। ये अम्मा, तोहिका पता है, कॉलेज में यहाँ, जब कॉलेज में हम पढ़ित रहे तो हमारे एक ठे दोस्त रही है, कबो कबो जौन है कि बात तोइसे करवाए देत रहे ना। हाँ, हाँ बेटवा, हाँ ध्यान है। तो का भा बेटवा? ये अम्मा, वैसे हम बहुत प्यार करीत है। सोचे रहन जब हमार नौकरी मिली जाई, वह बिटिवा कहिस रहे हमार दोस्त कि जब नौकरी मिल जाई तो हमसे बियाह करियो। अब नौकरी तो पाई नहीं गए ना, अब अम्मा हमार बियाह वही बिटिवा के साथे तय कराई दियो, वही के घरे चलो, रिश्ता पक्का कर दिया चले। सुनी लिहा बड़कई जिज्जी अपने मुँहे से, तुम तो कहत रही हमका लव मैरिज में भरोसा ही नहीं ना, अरेंज मैरिज करबै। अरे तुम चुपा रहो काकी, हमारी अम्मा का पूरा भरोसा है हमारी दोस्त के ऊपर। ए बेटवा, तो काकी सही तो कहत है, हमका लव मैरिज वाली बिटिवन पे 1 परसेंट में 1 परसेंट भरोसा नहीं। हम ना करबै लव मैरिज वाली, अरेंज मैरिज हम करबै। समझ गए बेटवा, हमका ना चाहिए बिका रिश्ता। अकेल हमारे बेटवा घर दुआर संभारे वाली दुलहिन, अपन खेती पाती करे, निरावे गोड़ावे, आ जौन है घर दुआर संभारे, पाँच पाँच ठही हरहा भैंसी राखे हैं, हैं? ई लव मैरिज कॉलेज वॉलेज पास हम ना करबै बिटिवन कहिया, घर में काम धंधा करे सहूर नहीं रहते। ए अम्मा, बस एक बार तो देखिया चला बिटिवा, बहुत सहूर गुण ढंग वाली है। हमार वही के एकदम मैचिंग जोड़ी है, एक बार देखवही कर ले तोहिका पसंद आए जाई अम्मा हो। अरे बड़कई जिज्जी, कहूँ तुम पतोह ढूंढ लिया, हमारी बहिन से, हमारी बहिन से ज्यादा तुम गुणकारी पउबे न करी हो। इस कही हमारी बहिनी के साथे कराई दियो। अरे काकी तुम चुपाए रही हो, तुम जा अपने घर का। जाई था का करे का, का हमारी बहिनी में कहूँ रिश्ता ही ना मिली है। ये अम्मा मान जाइए एक बार, हमें कहे से, हमें कहे से खाली बिटिवा के तो देख ही लिए, हर गुण सहूर ढंग है बिटिवा के तो देख तो लिए। चलो अच्छा ठीक है, रोवे का ड्रामा ना करो, चलो कल देखवही कई ले चले। अगर हमका पसंद है सब चीज में ठीक ठाक हमका निकरी तब्बे हम हाँ करबे, नहीं हम हाँ ना करबे, जान लिहो। ठीक है अम्मा। अब पहिले करी तो बहन जी अपनी बड़की बिटिया खातिर है जौन बगलिया खड़ी सलवार सूट पहिरे, लेकिन अब तुम्हारा बेटवा हमारी छोटकी बिटिया का प्रसंग करत है, लव मैरिज अपन जौन है करा चाहत, हम कहेन चलो निपाटी दई, 1-2 साल का अंतर है, छोटकिन बिटिया का निपाटी दई, बड़की बिटिया का अगले साल निपाटी दिया। अब सीमा बिटिया काम धंधा कइ लेतू, लगवही निरवही रही भाई, हमरे घर में सब कुछ करे के परी, चार ठे भैंसी हरहा राखेन, गोबर करकट सब कुछ करे के परी। अरे आजकल ई सब काम कहाँ बहुरिया करती, हम बीए पास हन, हरहा भैंसिन के गोबर उठउबे मम्मी जी। अरे अम्मा, तुम का बात कइ रही हो? अरे करी सब कुछ, काहे ना करी? तुम तो एकदम कंफर्म करतू जैसे हुआँ अंगूठा साइन करावे का है। अब आजकल की बिटिया थोड़ा बहुत इतना धंधा नहीं करती कि कॉलेज पास होई के आवे तो गोबर करकट कराई। अरे हरहा भैंसी जौन है कि ना राखा जाई, हटाई दीन जाई, बेच बाच डारा जाई। अब का है ना बहन जी, हरहा भैंसी तो हमहू राखे है ना सब कुछ, लेकिन हमार यहाँ बड़किन बिटिया करत, छोटकी बिटिया तो जब से एमए बीए कई लिहिस, ये करता ही नहीं कुछ, वो शुरुए से नहीं करत। शुरू से काम धंधा हमार बड़किन बिटिया करत, घर का, दुआरे का, हरहा भैंसी, खेती बारी, लगवही निरवही सब यही करत। खाना तक का तो ये छुअत नहीं ना। जौन है बहिनी सच्चाई बताए दई था। अब तुम्हार बेटवा हमारी बिटिया से जौन है कि लव मैरिज करा चाहत, प्रेम बियाह करत, नहीं तो फिर अब हम कहेन जाना बूझा है, रिश्ता बताए दे सब कुछ, एमा छिपावे कौनी बात? अरे सासू अम्मी जी, हम तो जानित है अपनी सीमा का। तो बहन जी, रिश्ता पक्का ही समझी फिर? ये अम्मा, हाँ कर दिया ना। रिश्ता पक्का तो समझबे बहन जी, लेकिन हमहू का दहेज में कुछ चाही। हाँ बहन जी, जौं कहियो जौं अपन द्याब, गाड़ी घोड़ा के इंतजाम कर द्याब। अरे सासू मम्मी जी, आप टेंशन काहे लेतु? हमरे पापा जी कमाए रहे बम्बई, जौं गाड़ी कहियो जौं गाड़ी दीन जाई, तुम गाड़ी का नाम तो बोलो। हमार सीमा बहुत तेज है। बहन जी, हमका गाड़ी घोड़ा कुछ ना चाहिए, चीज सामान कुछ ना चाहिए, हमका तुम्हार बड़की बिटिया चाहिए दहेज में। हम तुम्हारी बड़की बिटिया को दुलहिन बनावा चाहित। अगर छोटकी बिटिया का हमरे घर में भेजिहो, तो बड़की बिटिया का हमरे घर में भेजो। एक्का बेटवा के साथे दोनों बिटियन के, बहनिन के बियाह करे के अगर मंजूर है, तो हाँ करो। अरे अम्मा, ई का कहत होय? नहीं, हम ठीक है तो कहा, नहीं तो हमका छोटकी बिटिया बिल्कुल पसंद नहीं ना। कौनो काम न जाने धंधा, हम गांव देहात वाले लोग, हमका घर के काम धंधा सब जाने बूझे करे वाली लड़की चाहिए। जौन एमए बीए पास लइके का हम चाटी, हमार घर दुआर न संभाल पावे, तो हमका बड़की लड़की पसंद है। अगर तुमका करे तो दोनों बिटियन का करो, नहीं हमका बड़की लड़की के साथे हमरे बेटवा कर दियो। देखो, ई रिश्ते से हमका कौनो दिक्कत नहीं ना। अगर आप हमारी बहन के साथे हमहू का करा चाहतू साथ में बियाह, तो हम करे के लिए तैयार हैं। सही बिटिया कही रही, सोच समझ ले एक बार। हाँ मम्मी, हमका कौनो दिक्कत नहीं। देखो, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, ठीक है? एक बार हुए तो दिया बियाह, बहनिवा हमरे घर में नौकरानी की तरह काम करी, हम तुम ऐश करके रहा जाई। हाँ, जैसे हियाँ नौकरानी बनी रहत। तब ठीक है बेटवा, तोहका मंजूर है ये रिश्ता? हाँ अम्मा, हमका मंजूर है, दोनों बिटियन के साथे हम कइ लेब। तब बहिनी, अब रिश्ता फाइनल ही समझो। चलो, एक बिटिया फैशन वाली तो एक कम से कम घर वाली बनी, घर का काम धंधा करी, हमरे साथे रही, हमार सेवा पानी करी, घर द्वार संभारी। ठीक है बहिनी, फिर अगर दोनों जनी राजी, दोनों बहिनी, तो हमका कौनो दिक्कत नहीं ना। कर द्याबा बियाह, हमहू छुट्टी पा जाबा एक ही बार में। अगर ई हमरे बहिनीवा से कइ लेती बियाह मोटका अपने बेटवा के साथे, तो ई काहे दुई दी बहिनीवन के साथे करे का पड़तई? हाँ, बताओ, है ये। भाई देखे, इनके घर में महाभारत होई, दोनों बहिनीवन का एक बेटवा के साथे बेह दिहिन। का करे का बहिनी हमका तुमका, दूसरन का हंसती रही, अपनेन का कर लिहिनी। फुसुर फुसुर करत जइहा कि परिछन करवइहा हमरे बेटवा पतोहन के। भगवान नहीं दीन है तो नहीं दीन है पतोह है, आ दीहिन तो छप्पर फाड़ के दीहिन। टोला मोहल्ला वाली जरी बुतानी सब देख देख दूदी पतोहन का। परछिलिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परछिलिया हो सासू धीरे धीरे, परछिलिया हो दुलहिन धीरे धीरे। आज हम बड़ी खुश हन, एक पतोह हमरे बेटवा के मन के आई है और एक पतोह हमरे मन के आई है। यही मा हमरे बेटवा खुशी पूरा होई गए और हमरी पूरा होई गए। और जइका जौन बातें बनावे, कोई गाँव गौतरी में बनावे, का करे कहिया? हाँ, हमरी पतोह है, हमरी आही दुई दुई ठई। काहे केहू बातें बनाई बड़की जिज्जी, कहू का का पारी। चलो अच्छा बेटवा, चलो अपनी दोनों दुलहिन का लइके भीतरे आओ। चल अच्छा दोनों जनी अब भीतरे। आज देखे मैं दोनों पतोहिया का का बनाईनी। लिया सासू मम्मी, आपके लिए खाना बना के लान, छोला पूड़ी। यही का कहा थे संस्कारी पतोह है, वही नहीं सोए के उठी तुम्हारी बहनिया, छोटकिया। अरे सासू मम्मी, जब वही मइके में काम नहीं करती रही हमरे, हैं? हमहिन करित रहन शुरू से, तो हियाँ ससुरे में का करिहैं? यही से बिटिया, यही से तुम्हारे साथे बियाह करेन। वही जाए भाड़ में यहाँ, असली पतोह तो हमार तुमहिन आहिउ। और ये बिटिया नहाए धोए के तैयार होइ गई, मांग में सिंदूर डाले के भूल गई, सिंदूर एंदूर लगाए लीन करो। जी सासू मम्मी, चला भगवान हमार सुन लिहिन, हमका छप्पर फाड़ के दुई दी पतोह भेज दिहिन। एक हमरे बेटवा का मन के, एक हमरे मन का। हमार घर दुआर संभारी हमरे मन के हमार पतोह। गुड मॉर्निंग सासू मम्मी जी। गुड मॉर्निंग की नानी, तुम्हार बहिनीवा सुबेरे से उठ के नहाए धोए के काम धंधा करिस, खाना पीना बनाइस, तुम अब्बे सोए के उठी हो। यही तो तुम्हारे साथे बियाह नहीं करा चाहित रहन, लेकिन हमार बेटवा हमका मजबूर कर दिहिस, अपन जौन है जान दिए के धमकी दे दिहिस, ये खातिन बियाह करे के पड़ा, घर छोड़े के धमकी दे दिहिस रहा, ई खातिन बियाह करे के पड़ा, नहीं तो हम बियाह ना करी। ओफो, सासू मम्मी जी, ऐसे कैसे बियाह न करतू? तुम्हार बेटवा हमरे ऊपर लट्टू, हमसे प्यार करत, आ जौन हमरी बहिनी के साथे बियाह करे, इके तो हमार बेटवा, इके तो कमरा में झांके नहीं आ रहा। हाँ, ई तो नौकरानी बन के आई है, असली रानी महारानी तुम्हारे बेटवा का हमहिन है ना। ए पतोहिया, तो भले अपने आप मा रानी महारानी बनी रहा, लेकिन हमरी नजरन मा हमार यह पतोह रानी महारानी आए। अरे सासू मम्मी जी, लड़ाई न करो। सासू मम्मी जी, आज तो हमका जौन बोले के रहा बोली दिहो, आगे एक शब्द हम सुना नहीं चाहित, जान लिहो। अब चलो बहनियो, हमका खाना निखार दिए, चलो खाई ले। ठीक है सीमा, चलो। खबरदार पतोहिया, एका काम करे के कौनो जरूरत नहीं, जेका करे को अपने हाथे करे और खाए। तोर और इका दोनों का बराबरी का दर्जा ही घर मा। तो वह घर मा नौकर भले रही अपने घर मा, लेकिन हियाँ नौकरशाही करे के कौनो जरूरत नहीं न अपनी बहनी का। हियाँ दोनों एक समान हो। अरे सासू मम्मी जी, यह तो हमार बचपनन से आदत परी है, आप काहे टेंशन लेते हो? हम सबका करके खवाई देब। आपका पता नहीं ना, आप हमार कितनी बड़ी हेल्प करे हो। कितनी बड़ी हेल्प करें, मतलब समझा नहीं ना। अरे सासू मम्मी, कुछ नहीं, बस यह मतलब कि हमका शादी करके अपने घर मा बहू बनाए के ले आयो। अरे पतोहिया, तो है तो ये लाखों में एक है, नौलखा हार जौन हमरी सास हमका दिहिन न है, अब हम तोहिका सौंपित है। आज खाना बनाए खवाए पहली रसोई में, और उनका नानी का न दियाब कुछ, जौन छुतहर यस मुँह बनाए खड़ी, वही खाली हमरे बेटवे का यहाँ बस पटियावे, हमका पटियावे न जरूरत नहीं ना। पहिन लिहिन जींस टॉप, अबहिन बियाह काली भवा, आज जींस टॉप पहिरे खड़ी, अक्किल नाम का चीज नहीं एक्कौ। जौन बड़ी पतोह पतोह करतू ना सासू मम्मी, एक दिन तुम्हरी समझ में आई कि कितनी बढ़िया पतोह है या। हाँ, फिर हमरे नाय के ग्वाड़न गिरी हवाए। और जींस टॉप तो पहिरबे करब, तुम्हरे बेटवा से परमिशन लइके पहिरे रहन, ऐसे नहीं पहिरे रहन। चलो हमरी खातिन सीमा मैगी बनाई दियो, हम खाई लेई। ठीक है, चलो। अरे काहे पतोहिया एके कहा मानत है? अब बना खा अपने मन का जौन है कर अपना। हमका बनाई दिहे छोला पूड़ी तो खाई ले, एका मराई दे। एका सकले देख के हमका सख्त नफरत। का जानी हमार बेटवा कहिबी तो एमा लट्टू होइगा, लोभीगा। अरे सासू मम्मी, हम हई न इतनी सुंदर मुंदर, तो लट्टू होई जाबे करी। खैर चला, हमका अपन मूड नहीं खराब करे के है। हम अपने मनई के साथे जौन है आराम से रही, काम करे खातिर तो हमार बहनीवा हइया है। अरे सीमा, कहाँ रही यार, तुमका ढूंढित रहन। अरे कुछ नहीं यार, तुम्हारी मम्मी कितना बोलती, पक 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 करा करती, और जब देखा जब हमारी बहनीवा की तारीफ करा करती। अरे छोड़ो ना, तुम हमका खाना निखार दियो, खाई लई। खाना का, अब तो तुम्हारी दीदी मेहरिया है, तो जाओ उन्हीं से निकरवाई लिया जाए ना। हम ना उनसे खाना मांगब, ना एक गिलास पानी मांगब। हम तुमसे प्यार करित है, बस तुमहिन हमरी बीबी आहियो। वो तो अम्मा के शर्त पहिया उनसे करे के परा बियाह। अरे हमरे पति परमेश्वर, हमका पता है। वैसे वो बहनिया कहाँ तुमका पूछे वाली, वो तो बस अपनी सास के सेवा में लागी, जैसे लागत सासे के सेवा करे खातिर नहीं आई, खाली नौकरानी बनी के। चलो का करे, हमका तो फायदा है। चलो खाना निकाल के हम तुम्हारे कमरा का ले आई थे, बनाए के तो बहनिया धरबे भई। ठीक है। चलो परस के ले आई, हम दुइ जने बैठ के खाई ले। नहीं ठीक है करे अब पतोहिया, जब तो बहनीवा जब जींस टॉप पहिर के रह सकत है तो सलवार सूट पहिरा कर, हमका कौनो दिक्कत नहीं ना। ठीक है सासू मम्मी। हे पतोहिया, तोरे तो गुण सहूर ढंग सब कुछ करे तोहिका आवत है, तो गौनइयो गावे आवत होई, ती गा कौनो गौनई उनई सुनाई दे। ठीक है सासू मम्मी। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसाई द, पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसाई द। हम लगाई लेब, हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। सही में पतोहिया, एकदम तोहरिया ऊपर फिदा होई गएन। कोई टेंशन ना लिए, एक न एक दिन हमार बेटवा देखे तोहिका अपनाइन के रही। हाँ, जहाँ वह थुथनही कुछ काम धंधा ना करी वही के, जहाँ देख लिए वही का छोड़िन दई, तोहिन का अपनाई। अरे सासू मम्मी, अपनावे चाहे ना अपनावे, उनका हमका जरूरत ही नहीं। जरूरत ही नहीं? मने ऐसे कैसे जरूरत ही नहीं? आखिर बिना मनसवा के जिंदगी गुजार लिया है। अरे सासू मम्मी, ऐसी कौनो बात नहीं रही। हमार कहे के मतलब रहा कि जब अपनइहैं, जब अपनइहैं, हमका कौनो जल्दी नहीं ना। वह हम सोचा कि पतोहिया ये भी तो काहे कहत। जा पतोहिया जा, तोहूँ खाना वाना खाई ले जाए। ठीक है सासू मम्मी। अब चली गई सासू मम्मी, फोन करके देखी त भला उनका। हेलो। हाँ डार्लिंग, सब ठीक ठाक है। अरे टेंशन ना लियो, जल्दी लइ जाब तुमका। अरे यार, जल्दी से लइ जा, तुम्हरी खातिर कतना बड़ा ड्रामा रचन, बियाह तक का कइ लीन झूठी मूठी का, हैं? अब तो लइ जाओ कम से कम। अरे टेंशन ना लियो यार। अच्छा ए सुनो, तुम अपनी नहरिया पहिया वैसे ससुरे से आओ मिले, हम आइत है। कौनो न कौनो प्लान बनाए के बस निकल लीन जाई बम्बई। हाँ यार, प्लान बनाओ। हमारी सास ना जौन है, हमें ऊपर बहुत विश्वास करती हैं। कौनी न कौनी तना बहाना लगाए के कौनी न कौनी तरह हमका निकरे के परी। अच्छा ठीक है, तुम काल ही एक काम करो, कुछ ना लिहो घर से, अपन जौन है कि थोड़े बहुत पैसा वैसा जौन तुम्हें पास रखे हुए तुम ले लियो, हम ले ली, बस किराया भाड़ा खोई जाइए, निखर चला जाए। अच्छा चलो ठीक है, फोन रखित है, कहीं कौ सुन लइ जाए, अब हमार बहनीवा नहीं जानत ई बात। चलो ठीक है, अब काल चुप्पे चाप प्लानिंग बनाए के 4 बजे सबेरवा उठ के निखर जाब, हमारी सास सोवत रह जइहैं जब। हमारी सास तो फुल पतोह बनावे के मूड में है, लेकिन हम सहिन में पतोह बने खातिर थोड़ा बियाह करेन। अब सास का का पता, लेकिन जात जात एक हम संदेश जरूर सास का दई के जाब। चलो चली, अब खाना खाए ले चले। चलो एक बार यह हार आ झुमकी अपनी पतोहिया का दई दई, जौन दिन भर धंधा करत, हमका बना के खवावत, हमार सेवा करत, वही का दियाब, वही का थुथुनही का ना दियाब। पतोहिया रे, पतोहिया। आई गई, दुई जनी का नहीं बुलावा, हम तो अपनी संस्कारी पतोहिया का बुलावा है। जा, तुमहिन खातिन बोलाइनी। सब चीज तो हमार अगुवाई ली है, हमार सास अगुवाई ली है, हमार मनसवा अगुवाई ली है, हमार घर दुआर ससुरार सब कुछ अगुवाई ली है। ए बहिनियो, इधर सुनो, तुम टेंशन ना लियो। अबे हमका दई दिया है सासू मम्मी, तो हम तुमहिन का द्याबे। हम हियाँ से जाए वाली हन, कहूँ से बतायो ना। अरे वाह, हमरे मनसवा छोड़ के चली जइहै, तब तो हम हमार मनसवा जिंदगी भर रहबई। तो अबहिने कहाँ तुम्हार मनसवा कबो अगुवाइन है? जब से बियाह भवा, आज तक तुम्हार मनसवा कबो अगुवाइन है? हम तो बातों तक का नहीं करी। अरे का दूना खुसुर फुसुर लगाए हो? ए पतोहिया, ए हमार सलवार सूट वाली पतोहिया, ऐसी आता ले लियो मजा जतना बूढ़ा लियो कोई, हमें पता चल जाई काल। ले, ई हार सोने के, सोने के झुमकी, तोय हमार सेवा करत, तोय बनाए खवावत ही, ई खातिन तोहिन का दईत है, ओई का थुथुनही का ना दियाबे हम। अरे सासू मम्मी का फर्क पड़े, जैसे इनका छुटकिया ओका यहाँ दई दिया, जैसे हम दोनों बहिनी आखिर एक्कै घर मा रहित है, जब जब कहूँ जाबे तो बाँट बराक पहिर ले आवा करब। देखो कतना बड़ा त्याग करत है अपनी बहिनी खातिन, कत्ती समझदार है, अपनी बहिनी के बहुत प्यार करे, प्रेम करत है। आ वो थुथुनही, वो समझत ही नहीं ना। लियो एका लइ लियो चुप्पे। सुनो, काल हम घर से निखर जाबे अपने बॉयफ्रेंड के साथे, उन्हीं सुनील के साथे, जनतू तो है। अच्छा, अब कही काहे खातिन तुम बियाह करे रहा है? तुम घर से निखरे खातिन बियाह करे रहा है, काहे कि अम्मा के हियाँ तो तुम कैद रहत रहे, घर से निखरे पौतू नहीं रही। अब हियाँ बियाह करके हियाँ से खसक लिया हो ना? हाँ, हाँ, वह बातें रही, यही खातिन बियाह करे न का हुआ, तुम्हरे मनसवा हमरे शौक नहीं न, हमार खुदे बॉयफ्रेंड है। अब हम काल जाबे बम्बई भाग के, हुआँ शादी कर लेब, ठीक है? तुमसे बताए दे, सासू मम्मी से बताए दिहो। ऐसे कैसे हम बताए दिया? अब हमार बात तो मनबे न करिहैं, माने के तैयार होती। चलो ठीक है, हम लेटर लिख के डार दिया, पढ़ लिया है। अरे का दोनों बहिनी मा खुसुर फुसुर, खुसुर फुसुर लगाया है? चलो अब तो हमार मजा ही मजा। अरे कुछ नहीं सासू मम्मी, वो कहित रहन कि इनसे कि जौन है तुमहिन धर लियो जाए, कौनो बात नहीं, निराश ना हुओ। जे कहूँ जाए खून करे तो तुमहू पहिर लीन करो, हमहू पहिर लीन करी। अब सासू मम्मी जनतू है, बहिनिया छोटी, मया दया लागत है। हे पतोहिया, कितना बड़ा त्याग करे अपनी बहिनी खातिन, हमरी खातिन, सबकी खातिन, सबके बारे में, दूसरे के बारे में बहुत सोचत, अपने बारे में नहीं सोचत। लेकिन हमार वादा है, हम जरूर अपने बेटवा कहिया तोहसे मिलाइन के रहब। हाँ, देख लिए एक न एक दिन तोरे पास हमार बेटवा जरूर आई, तोहसे बातचीत जरूर करी। अच्छा सासू मम्मी, अब सोवे के टेम होई गए, चलो सोवा जाए फिर। हाँ पतोहिया जा, नहीं यही टाइम पहुड़ी जाए, हमरे लगे नहीं, अपने कमरा में चली जा। नाही सासू मम्मी, तुम हियाँ सोओ, हम जाइत अपने कमरा में। बहुत समझदार हमार पतोहिया, बहुत समझदार। ऐसे भगवान हमसे बड़े खुश रहत है, दुई दुई पतोहिया हमरे झोली में डार दी। एक फैशन वाली, एक काम करे वाली, हमार सेवा खूब करत। चलो अब रात में गई, हमहू सो जाई। सबके गुड नाइट। चलो यही कापी में यहाँ सब लिख दी ना, जौन जौन लिखे के रहा। सुबेरे सासू मम्मी उठिहैं तो पढ़ लिया है। अब हम चली। धन्यवाद सासू मम्मी। चलो हमारी सासू मम्मी तो बनिन गई रहे, हमार अत्ता मदद करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। लेकिन बहुत लालची निकली हमारी सासू मम्मी, एक पतोहिया के साथ ही एक पतोहिया फ्री। हम आपन बहिनी की जिंदगी थोड़े बर्बाद कर सकित है। हमार बहिनी हमार बहनोई का चाहत है, उनके साथे आखिर हम कसक रह सकित है। हम तो अपने मतलब खातिन बियाह कर लीना रहे। बाय बाय सासू मम्मी। का है हमरे ऊपर धरा? ई कापी, कापी कसक धरी हमरे लगे भगवान। सासू मम्मी, लियो चाय बनाए के लान तुम्हरी खातिन। अरे पतोहिया, इमा तोरी बड़कइवा बहिन दिया का आया लिख के, दई गई कि सासू मम्मी हमका माफ करे, हम जाइत अपने बॉयफ्रेंड के साथे बम्बई, हमका माफ कर दिहो। हम खाली यही खातिर शादी करेन है, घर से कि बाहर निकारी होइ जाए, तुम्हरे हियाँ जौन है आए के हम भाग ही सकी। भाग गए बहिनीवा, हैं? हमका तो इतना विश्वास रहा तोरी बहिनीवा के ऊपर, ई का करिस है? यानी कि ई जौन बियाह करिस रहा, ई सब धोखा आए रहा। हाँ सासू मम्मी, चलो अच्छा सुबह होइ गई, चाय पियो, और वही के बारे में ना सोचो, वही के पहले से प्लानिंग रही। जब तुम कहो कि हमका जौन है कि बड़ी बिटिया के साथे बियाह करे का, छोटकइवो आवे हमरे घर मा, तो वह मौका पाई गए, वही का घर से बाहर निकरे के मिल गया बहाना। वह तो केहू दूसरे से प्यार करत रहे, अउ का तुम जाने हो कि बड़ी सीधी साधी है। तब्बे तो हम बीच में कहवा करित रहन बीच बीच में कि अब पछताई हो, इतना सीधी साधी नहीं ना। अच्छा, तब्बे कबो कबो कुछ कुछ ऐसी ऐसी बात कहि जात रही कि हम चौंकी जाइत रहन। वही दिन कहत रही कि हाँ, हमका कौनो पति के जरूरत नहीं, तुम्हरे बेटवा के जरूरत नहीं, हमसे कहत रही। हाँ, तो वही का मतलब है यह सब रहा है। लियो तुम चाय पियो, आज से हमहिन तुम्हरी पतोहिया आहिन सासू मम्मी हो, चाहे नीकी हन चाहे बेकारी हन, भले लव मैरिज करेन, लेकिन हम दिल से बुरी नहीं हन। तुम एक्सेप्ट करो हमका, हमार चाय पियो। अम्मा, हे अम्मा, चाय पी लियो। हमहू जानि गएन है कि इनकी बहिनी का सच का है। तुम का जाने हो अम्मा कि जानत भय कहू ऐसन बियाह कर लई कि एक बहिनी के साथे होई रहा, हमहू लाओ वही के साथे कई लई। ऐसे कैसे कहू कई लई? जब वो कहिस कि हम बियाह के लिए राजी हैं, तो हम तबहिने शक होई गए रहे, कौनो न कौनो बात है। फिर धीरे धीरे हम पता लगावे शुरू करेन, तब पता चली कि ई हियाँ से भागे के प्लान बनाए हैं। वही भाग गई हैं, अब बियाह कर लिया है बम्बई में, यहाँ बॉयफ्रेंड रहा था उनके। लेकिन हमार अच्छी बहुरिया रही, वह सेवा करत रही, हम वही का बहुत मानित मोहाइत रहन, और नौलखा हार दई दीना, झुमकी दई दीना सोने की। हे सासू मम्मी, तुम टेंशन ना लियो, वह सब हमका दई के गए। लियो चाय पियो अब। हे अम्मा, भले हम लव मैरिज करेन, लेकिन सीमा दिल की बुरी नहीं है। भले ज्यादा बोलती हैं चपड़ चपड़, थोड़ा चंचल मन है, कॉलेज पास करिन है, पढ़ी लिखी हैं, बाकी वही बीत की नहीं है, ठीक है? हम तो बड़े गच्चे में गिरन। भगवान का रोज कही कि हमार घर भरी का दुई दी पतोह है, भगवान छप्पर फाड़ के दीन। अब टोला मोहल्ला वाली सुनिहैं तो का कहिहैं? वैसे सासू मम्मी, तुम्हरे साथे यही तरह होए के चाहिए, तुम बहुत लालचनी हो, एक पतोह के साथ एक पतोह फ्री मांग ली हो। चलो, अब हमका हमार सीमा मिली गई, भाड़ मा जाए का वो। सबके तुम्हार सबके मिली भगत रही, हमका खाली बेवकूफ बनावा गवा। अब तब गच्चे में गिरबे भएन, यही लिए कहा ज्यादा लालच बुरी बला। हाँ सासू मम्मी। एक के साथे एक फ्री पतवाह मांगिन है अम्मा।